कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ठंडी के दिन मा खाए पिए के मजे कुछ और रहत है। हरियर हरियर साग, हरियर हरियर सब्जी, जौन मन कहे तौन बनाए के खाओ बहिनी। दुनियन के बेथुआ भय बाय खेते मा, पालाकी भय बाय, सोआ, मेथी, यह जान लियो बहिनी, समझिन मा नहीं आवत है कि काव काव बनाई, काव काव खाई। तब बहिनी, यह ठंडी मा खाए पिए के फुल मजा ले लियत जाओ। यही के मारे बहिनी, हम तो रोज कुछ न कुछ नवा नवा आइटम बनावा करी थन। का करी बहिनी, अब हमार दूनो देवरनी अलगाए गइन ना। हाँ, अब तीनों जनी अलगे अलगे रही थन। होई गए एक महीना। जानत है बहिनी, अलगे भले होई गए हैं, लेकिन अभइयो हमरे तीनों देवरान जेठान में पटरी बहुत खात है। कोनो नीक चीज जो हम बनाई थन, तो अपने ललकी झिनकी का जरूर बुलाई थन। हाँ, जब उन्हने आई जाथिन, तब्बे हम खाई थन। और बहिनी, एक चीज यहो बाय, उन्हने चाहे जौन चीज बनाए रहें, हाँ, चाहे पकौड़िया छाने रहें, चाहे पराठवे बनाए रहें आलू के, लेकिन हमें फोन कइके तुरंते बुलावत हिन कि आओ जिज्जी, छानत हई, आओ खाओ गरमे गरम। कुल मिलाए के बहिनी, यह जान लियो, बहरे के मनई जान नहीं सकते कि हमरे सब अलगे हई, जबले घर में आए के तीन चूल्हा ना देख ली अलगे अलगे। तो बहिनी, ढेर दिन से हमार हलवा और कचौरी खाए के मन कहत रहा, लेकिन वादे वादा करत चली आवत रहन बहिनी, बनावत नाही रहन, यही ठंडी के मारे। तो आज कहूँ जाए के सूरज भगवान तिनची के देखाए पड़े, घाम वाम निकरा, घाम देही में लाग, तो हम कहेन कि लाओ आज हलवा और कचौरी बनाइन डारी। 2 घंटा से यही में जुटी हन बहिनी, मटर के कचौरी बनाई के धई दिहन और हलवा अबहीं बनावे के बाकी बा, अब बनाई डरबे। और थोरे आलू के टिकियो बनाए हन बहिनी, ओहो खूब नीक लागत है खाए मा। और या देखो हलवा बनाई भैन। अरे बहिनी, एकदम मस्त बढ़िया रवा के हलवा बनाए हन। खोवा बनाए रहन आधा किलो, आधा किलो खोवा डारे हन यही मा। और काजू, बादाम, किशमिश यह कुल मंगवाए रहन, यहो यही मा डारे हई। बनवे का तो बने लिहन बहिनी, लेकिन चली ललकी झिनकी का बुलाए लेई तो वही लागे खाई। कहाँ बाय हमार फोनवा? अरे जरे जाए, हम तो टहलिया करे लागी थे तो भुलाइन जाई थन कि फोनवा कहाँ धरेन, कहाँ धरे हई, कहाँ धरे हई, कोनो आरी देखाते नहीं ना। लियो ले, सड़िया में लपेट के धरे रहन, हम तो भुलाइन गएन। हेलो। हाँ जिज्जी, कैसे याद करियो? बेथुआ खोटे चले का बाय? अरे नाही ललका बहिनी, बेथुआ सथुआ चला जाए संझा के खोटे। अब केथू के ताई फनुआ किहू है जिज्जी? अरे ललकी, हलवा, कचौरी और आलू के टिक्की बनाए है, चली आओ तिनची घरा, आओ तो सब मिलके खावा जाए। अरे वाह जिज्जी, हलवा हमार खाइन का मन कहत रहा। आवत है जिज्जी, तुरंते आवत है। हाँ ठीक बाय, आओ जल्दी, धरत है फोनवा। चलो अब ललकी का तो बताए दिहन, लाओ अब झिनको का बताए देई। हेलो। हाँ जिज्जी, चलत है का घसिया काटे? अरे चुप रहती बहिनी, तोहरे सब जनी का तो खाली टहलियन टहल देखात है। अच्छा ठीक बा जिज्जी, तो बताओ काहे के ताई फनवा किहू है? अरे बहिनी, कचौरी, आलू के टिक्की और हलवा बनाए है, चली नहीं होती घरा, आओ खावा जाए गरमे गरम। अरे वाह जिज्जी, मजा आइ गे। आवत है जिज्जी, तुरंते आवत है। तलवा मार दी घरा मा, तो वही लागे आई। अच्छा ठीक बाय, आ तो नने हम परसत हई। हाँ जिज्जी, धरो फोनवा, हम आवत हई, तुरंते आवत हई। अरे मोरी मैया हो, हमरे तीनों भौजइयन मा केतनी पटरी बाय। तब्बे तो इन्हन हमरे सबका पूछबे नाही करतीन। राम दे बहिनी, तीन बहिन हई, तीनों बहिनियन मा एक्को मिली का नाही कहतीन ये सब जनी कि लाओ फोन कइके बुलाए ले आई। अपने मने हमरे सब न चली आई बहिनी, तो ये सब जनी बुलाए नाही सकतीन। पठे दिए भैया का कि जाओ लिहे आओ, आन लाओ एक आध दुई दिन खातिर। अरे बहिनी, त्योहारो पड़े पे नाही पठौतीन। ऐसे कुछ करी कि इन्हन तीनों में झगड़ा होइ जाए, तब तो हमरे सबका पूछिहैं। हाँ, यह बढ़िया जुगाड़ बाय। अरे भौजी, का बनावत है वहाँ? अरे मोरी बहिनी, ई चुंगलाही भतार काटी कहाँ से आइ गए दादा? अब आवे के मारे बोलत नाही है भौजी, वहरियन मुँह कैली हो। अरे नाही बहिनी, काहे नाही खवाउब? अरे यार देखो, ये हलवा बनाए है और कचौरी छाने है, थोरे के आलू के टिक्की बनाए है। आ बैठो, खाए लियो, का तोहरे खाए घटी जाए? चलो भौजी, मुँह खोलवाओ ना, आइ गए तो पूछ लियत बाटियो, जो ना आए होते ना तो पता ना चलत कि का बनाए हो का नाही। बड़ी नीक है ना तू चंगल खट्टनियो, अब्बे तोहरे वही आदतिया पे तुहे बुलवाइब। अरे भौजी, का मुँह में गुनगुनात है यू? अरे नाही बहिनी, यह कहत रहन ना कि अब्बे जात रहन, यह तोहरे लगा फोनवा करे। अच्छा, अच्छा नाही फुरे बहिनी। ए भौजी, हम ई कहत रहन ना कि का हम अकेले खाई? जात है एक ठो कटोरा ले आई और थरिया फुलोरिया, माई के ताई दे दियो, हमरो ताई दे दियो, और वैसे छोटकी बहिनियो के ताई दे दियो। लइ जाबे हमरे सब वहीं खाए लियब। अरे मोरी मैया, देखत हयू बहिनी, आपन जुगाड़ हइये नाही, मायू के और बहिनियो के जुगाड़ लगाए लिहिन। लेकिन बहिनी काव करी, देखियो लिहे बाटिन, अब्बे जो ना दियब तो जाए के बूढ़ा से चुगली लगाए दीहैं। लाओ बहिनी दई देई, हाँ, दुई पूड़ी हम कमे खाए लेबू चले, लेकिन इनका दई देई, नाही तो गौवा भरे में जाए के हमार निंदा करिहैं, चुगली करिहैं। अच्छा ठीक बा बहिनी, जाओ फिर ले आओ। देसवा के अइया हईन बहिनी ये, बड़े गुन के बिटिया हईन, जानियो। जब गर्ज रहत है बहिनी, तो भौजी भौजी करत हिन, और जब गर्ज नाही रहत है, तो मोटकी, भैंसिया, 24 घंटा कान भरत रहत हिन बुढ़िया के। इन्हीं सबके जाती तो हमरे घर में अलगी न अलगा भय बाय बहिनी। नहीं तो हमरे तीनों देवरान जेठान में इतनी पटत रही बहिनी कि गांव भर के मनई देख के जरत रहीन कि भले तीनों देवरनिया जेठनिया में पटरी खात है। अरे वाह जीजी, तू तो पूरे कचौरी, हलवा और आलू के टिकिया बनाए हयू। हम तो जानी मजाक करत हयू। अरे बहिनी, का करे मजाक करबे? आ बैठो बैठो, वह धरे ही मोढ़ा, बैठो वही पे। अरे बहिनी, अबहीं के चंपा आए रहीन। हाँ, का कहत रहीन जिज्जी? आ रही होइहैं कोनो चुगली करे। नाही बहिनी, आज तो नाही केहू के चुगली उंगली करिन है। बस आए रहीन तो हम कहेन, बहिनी खाए लियो, हलवा कचौड़ी आलू के टिक्की बनाए हैं। तो कहत रहीन, आए हैं तो पूछ लियो, नाही तो पूछबे नाही करतियो। बड़ा नीक सहुरवे बाटे उनके कि चले उन्हें पूछे। 24 घंटा महतारी से चुगली लगावत रहथिन भौजाइन के। अरे जीजी, उन्हीं सबके जाति झगड़ा भय है अपने सबके, नाही तो थोड़ो होते। अरे बहिनी, कुल हम जानी थन, हमसे ना कहो, हम बहुत नीक से कुल जानी थन कैसे का भय है। लेकिन बहिनी, गड़ा मुर्दा उखाड़े कोनो मतलब नाही ना, जौन भय तौन भय, चलो छोड़ो हटाओ, रात गई बात गई। हाँ जिज्जी सही कहत हई, छोड़ो ई कुल बवाल, ला गरम गरम हलवा और कचौड़ी आलू के टिक्की खावा जाए। अरे ललकी झिनकी, जानत हई, नंदिये बुढ़िया अपने सबके जौन जरत हईन तौन जरतीन हईन। अड़ोसी पड़ोसी जरी जर राखी होई जात हैं। हाँ जिज्जी, यह कहथिन सब जनी ना कि गजब इनके तीनों जनी देवरान जेठान में पटरी खात है। जरे दियो झिनका, जरे दियो, ऐसे जर जर कोयला होई जाए भतार काटिन। ए जिज्जी, जितने जरे उतने जरावा जाए। हाँ हाँ ललकी, सही कहत है। अच्छा बहिनी, ला परसी हाली हाली, खाती जाओ, नहीं तो सेराए जाए। हाँ, बतुआए के चक्कर में। ला पहिले बूढ़ा के ताई एक टिफिन में हलवा, एक टिफिन में कचौड़ी और एक टिफिन में आलू के टिक्की निकाल के धई देई, तो वही लागे खावा जाए अपने सब है। हाँ, धई दियो जिज्जी, धई दियो। अरे बहिनी, खाए में तो बहुत मजा आए, कचौरी, हलवा और आलू के टिकिया, लेकिन जाड़े के मारे एकदम हुरहुरी छूट गए। अरे काव कहत है जिज्जी, यह तपतो बार के न तपाए देहे होती तो हम तो कांपे लागी। वैसे जिज्जी बहुत मजेदार कचौरी बनाए रही और हलवा बहुत लाजवाब रहा और साथ में आलू के टिक्की, का बात है, कुछ पूछो ना। अच्छा जिज्जी, अब चली, गेदहरवा स्कूल से आए गए होइहैं। हाँ, अबे खाए खाए थरिया उरिया कुछ छुतराए दीहैं यारी वारी। जाई बर्तन वर्तन धोए लेई हाली से और सौकेरे हमहू चूल्हा बारी। हाँ, हाँ, जाओ बहिनी, जाओ, जाओ सौकेरे टहल बूत कइ लिए जाओ, बहुत जोर जाड़ो होत बाय। हमहू चलत हई, यह छीमी लाए है खेते में से, एका निकोल लेबे और बढ़िया मस्त चटकोर निमोना और भात बनाइब और रोटी सोटी बनाइब ना ठंडी में। हाँ, का जानी के इतने ठंडी में आटा साने, के जाए रोटी बनावे। हाँ, नहीं तो। ठीक बा जीजी, फिर चलत हई हमरे सब आए। गजब तीनों में बैठत बाय, कैसे झगड़ा लगाई कि तीनों कटी मर जाए एक्के मा। हाँ? जाई बहिनी, एक ठो कटोरा ले आई भीतरा से, यही तपता के लगे मटरिया छील लेई, तो वही लागे जाई। हाँ, मिल गए मौका, चलत हई हम मोढ़वे लुकवाए के धई दियब। हाँ, अब होए महाभारत। अरे मोरी मैया रे, हमार मोढ़वा का होई गए? अरे बहिनी, घरा में गयन तो रहा, घरा में से निकलत हई तो मोढ़वे गायब होई गए। कहाँ का चोर आई गए दादा कि इतना जल्दी हमार मोढ़वे चोराई लई गए? अरे भौजी, का हेरत हयू? अरे चंपा बहिनी, बैठे वाला मोढ़वा यहीं धरे रहन, जैसे घरा में गयन तैसे गायब होई गए। गुवाहाटी से मंगवाए रहन बहिनी ओका 3000 में। ए भौजी, हम जानी थन तोहर मोढ़वा कहाँ बाय। अरे बहिनी, कैसे तू जानत हयू? काहे से कि हम देखेन है भौजी, जे तोहर मोढ़वा लई गए है। अरे तो बहिनी, खाली तू ओकर नाम बताए दियो बस, अब ओकर कचुम्बर हम निकाल लियब। अरे भौजी, अब हम का बताई, कैसे बताई, हमरे तो कुछ समझिन में नहीं आवत। अबे बताए दिया तो तोहरे विश्वासे न परे। नाही नाही, तू बताओ बहिनी, हम विश्वास करब, काहे ना विश्वास करब? और उनके भतार काटो के तब्बे हम भद्रा उतार लियब, जे हमार मोढ़वा चोराई के लइके गए है। कहे दियो भौजी, का बताई, अबे तू फुरे न विश्वास करबू। बतायु दियब तो अबे ए भौजी, जानत हो तोहर मुड़वा के लइ गए है? उन्हीं ललका भौजी। काहे, लाग गए तोहरे झटका? हम जानत रहन तू विश्वास ना करबू। यही के मारे हम बतवइया नाहीं रहन। हमसे कौन मतलब बाय? चाहे तोहर मोढ़ा हेराए जाए, चाहे तोहर घर दुआर हेराए जाए, चाहे जौन चीज हेराए जाए, हमसे का लेना देना है? अरे बहिनी, ई तू का कहत हऊ? ललकी यस नाहीं कइ सकत। अरे भौजी, यह तो तू जनतिउ नाहीं। तू तो जानत है हमार देवरनिया बड़ी नीक है। हमका बहुत मोहाथिन, बहुत मानथिन, हमार बहुत इज्जत करथिन। लेकिन तोहर देवरनिया यस हइन ना कि तोहरे पीठ पीछे तुहका लूट खाए लिहे। हाँ, जानत है भौजी, ललका भौजी और झिनका भौजी तोहर इतनी बुराई करथिन, इतनी बुराई करथिन पूरे गउँवा भरे मा कि का तुहसे हम बताई। जौन जौन बात तोहरे बारे मा बतुआथिन भौजी दुनो जनी कि तू सुन लेबू तो बेहोश होइ जाबू, बेहोश। आहि रे मोरी मइया, एकर मतलब इन्हन यस हइन भतार काटी कि मुँह में राम बगल में छूरी। अरे बस भौजी बस, उहे जान लियो। तोहरे अगवा मिठुआए मिठुआए बोलथिन और तोहरे पिछवा कौन मेर चाल चलथिन दुनो जनी, ओका हमहीं जानिथन। आहि रे मोरी मइया, भले किहू बहिनी जौन तू हमका बताए दिहू। ए भौजी, जब तू गइउ कटोरवा लावे, तो ललका भौजी वहीं तोहरे पिछवा कहीं ताकत रहिन। और जैसे तू घरे में हलिउ, तैसे मोढ़वा लेके भाग गइन जल्दी से। हम अपने आँखी देखेन भौजी, अपने आँखी, तब हम बतावत हई। हाँ, दूसरे के कहे बाती पे हम विश्वास नाहीं करी। आहि रे मोरी मइया, बताओ बहिनी, इन्हन भतार काटिन का हम इतना सही समझत रहन और इन्हन इतनी बड़ी धोखेबाज निकरिन, हमरे साथे बेईमानी। रहि जा ललको झिनको भतार काटो, यही लागे हम आवत हई, अब्बे तोहरे दुनो जनी के हम भद्रा उतार लियब। देखी बहिनी, काम होइ गए, अब चलो चलो मजा लिया जाए। आहि रे मोरी मइया हो, फुरे यह ललकी लाए बाय हमार मुड़हवा। देखो अंगनवा मा लाए के धरे बाय। चट्टिनियो भतार काटो, निकल ललकी चट्टिनियो, निकल बहिरे। अरे मोरी मइया, अरे बड़की जिज्जी, तुहे का होइ गे? काहे इतना गुस्सान हयू? चट्टिनियो भतार काटो बेईमनियो, जिज्जी हमका कहियो ना। आहि रे मोरी मइया, हमरे बड़की जिज्जी का भूत ऊत तो नाहीं पकड़ लिहिस? अरे भूत पकड़ लिया चट्टिनियो भतार काटी। अरे जिज्जी, ई का कहत हयू तू? आय? चट्टिनियो हमार मोड़वा चोराए लाई और चोराए के लाई के अपने यहाँ अंगनवा में धरे हयू और कहत हयू कि काहे कहत हई? अरे मोरी मइया रे, ई के लाई के धरे बाय हमरे अंगनवा में? एका तो हम देखबो नाहीं किहन एक्को दाई। चट्टिनियो चोराए के लाई हो अपने और ऊपर से कहत हयू कि हम देखबो नाहीं किहन। नाहीं जिज्जी, विश्वास करो, हम नाहीं लइके आएन। अरे ललका जिज्जी, का आए, तोरे घरा में गोहारे से लागी बाय। देखत हई रे झिनका, बड़की जिज्जी का का बकत हईन। आई गई चुगलखोरनियो, आई गई, जौन घरे घरे हमार बुराई बतुआत हियो। हाँ? आहि रे मोरी मइया, ई बड़की जिज्जी का का बोलत हईन। अरे उहे तो झिनका हमहू नाहीं समझ पावत हई। केहू का जनी बड़की जिज्जी के कान भर दिहे बाय। हमहू का लागत बाय ललका जिज्जी, बड़की जिज्जी बहुत तगड़े में गुस्सान हईन। आज से तोहन दुनो से हमार नाता खतम, तोहन दुनो अपने राही, हम अपने राही। अरे बड़की जिज्जी, बात का भय बाय, कुछ बतइबू तो? चट्टिनियो तू हमार मोढ़ा चोराए लायू, और ये घुंघटाई जौन हईन, ये घरे घरे हमार बुराई बतुआत हईन। बताओ भला, अब तोहरे सबसे हम रिश्ता राखे लायक रहि गएन? राम दे जिज्जी, कौन कसम खाई, हम ई मोढ़वा नाहीं लइके आएन है तोहार। जो हमें लइके आहिन का होत, तो हम तुझसे मांग के ना लइके आइत। चट्टिनियो चोराए तो लायू, का पूछबू? अरे बड़की जिज्जी, कौन कसम खाई, गांव भर मा चलो, चाहे जैसे पुछवाए देई, हम केहू से कुछ नाहीं बतुआन है तोहरे बारे मा। अरे चलो चलो, खूब जानीथन तुहका नटुल्लो घुंघटाहो। ए जिज्जी, औकात मा रही, एका बताए दीथन। हाँ, बड़ी है तो बड़ी खान रहो, जेठान है तो जेठान खान रहो, नटुल्ली फटुल्ली बोलबू ना, तब्बे हमहू भैंसिया बनाए देब। हाँ, कहब तो एक दाई नाहीं हजार दाई कहब, नटुल्ली, नटुल्ली, नटुल्ली। तू कहबू तो हमहू कहब, एक दाई नाहीं हजार दाई कहब, मोटकी, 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 मोटकी भैंसिया, मोटकी भैंसिया, मोटकी भैंसिया। अब मजा आई। अरे ललकी चट्टिनियो बेईमनियो, जुल्फी काटे तोहरे बहुत रंगबाजी आवत है भतार काटो। भाई हमका जनतिउ नाहीं, नीके मा नीको हई, बेकारो मा बेकारो हई। और देखो बहिनी, जतने नाहीं बोलत हई वतने ये मोटको कपारे पे चढ़ी जात हई। कपारे पे भाई नाहीं चढ़ी हई, अब्बे चढ़ब तोहरे, चुटकाहो पतरको। का का कह के आए हो अपने नैहरे मा, हम कुल जानित है। ओ देखो इनके मोटको के भैंसियो के। का जानत हू मोटको, का जानत हू? हमें जानत है तो हमहू तुहका जानत है। का जानी का का किहे है, कुल हम जानित है। अरे मोरे राम हो, हियाँ का होत बाय? पढ़े जात रही भतार काटो, पढ़े, पढ़े के बहाने कहाँ कहाँ साइकिल लेके उड़त रही, हम कुल जानित है। हाँ मोटको भैंसियो, तू जात रही घास छोले, केकरे केकरे खेते में से का का चोरावत रही, का का खात रही, हम कुल जानित हन। चट्टिनिया तू है कि हम हई? अरे मोरी मइया रे, ई कुल का बकत हइन इन्हन भतार काटिन। ललको भतार काटो चट्टिनियो। तू चट्टिन, तू बेईमान मोटकी। अरे मोरी मइया हो, गजब मजा आई गे। हल बैठत रही इनके। तीनों जनी मा ये झगड़ा लगाएन कि अब पटाइन का नाही ना। चलो, अब तू सब जनी झगड़ा करो, हम मजा लियब रोजे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।